एक दिना भोले भंडारी बन के बृज की नारी वृंदावन आ गए हैं, रास में आ गए हैं। गौरा से बोले शंकर, मैं भी चलूंगा तेरे संग में, तेरे संग में। श्याम संग राधा नाचे, मैं भी नचूंगा तेरे संग में, तेरे संग में। अरे पार्वती जी मना के हारी, ना माने त्रिपुरारी, वृंदावन आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक दिना भोले भंडारी बन के ब्रज की नारी, वृंदावन आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। 7-8 बज गए, आज पतोहिया उठी नहीं ना, बासन चौका त अत्ती देर खड़बड़ाए लागत है। पतोहिया, ओ बड़की पतोहिया, लागत राउंड लगावे के पारी, तब्बे पता लागी कि का होई रहा घरन में। इतनी देर मनइन के चाह पानी खाना सब कुछ बन जाए, गोबर करकट सब होई जात। हमरे घर में कौनो कानी चिरई नहीं बोल रही, उठी बैठिन सबेरन से। केउ उठा नहीं ना बहिने, ला बासन वासन हमहिन मांजी डारी। अब का कहू कमो नाई। बड़की जिज्जी उठती तो कुछ बतौती। हमका लागत बड़की जिज्जी बियाहे में हमरे थक गई हैं, नींद पूरा कई रही, ला हमहिन मांजी धोए डारी। धीरे धीरे खाना वाना बनाई, किचन उचन ढूंढ के कहाँ हवै कहाँ नहीं रसोइया। नलौ नहीं पता बम्बा कहाँ हवै ई घर मा। अबहिन चली आए रहन काल्हिन, हमका आज कुछ पता तो नहीं ना। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। इनमें नजर आए माँ जी की सूरत। ससुर जी पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। ससुर जी पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। अरे, नइकी दुलहिनी, अबहिन तोहिका बासन मांजे को कह दीना रे? सासू अम्मा, अपने आपे मांजे लागेन, हमका केहू कहिस नहीं न। अब का है न, बड़की जिज्जी, मंझली जिज्जी, हमका लागत हमरे बियाहे के थकावट में यहाँ ज्यादा गहरी नींद में सोए रही। अबे उठबे नहीं भई, हमार नींद भई 4-5 बजे अपने नैहरे में हम उठी जाइत रहन, बियाहे के पहिले के हमार आदत ही है। त हम उठी गएन त हम कहा ला धीरे धीरे बसन नहीं मांजी डारी। बतावा त भला, हैं? अरे पहिले रसोइया छुआई के रसम हमरे घरे होत है, बसने मांजे लागी दौड़ते उठी के, हैं? न पूछ न जांच कहू से। कहाँ गई नानी हमारी, इनका तो हम भदरे उतारी थे, हैं? रोज तो उठ जाती हैं 4-5 बजे, आज कौन गया कर रही है, कौन गया करिन कि नहीं सोई? अरे बियाह शादी में इनके घरे दुआरे नहीं परत है, हैं? इनका जान नहीं परत, सूरज बाबा मूड़े पर चढ़ी आए। सासू अम्मा रहे दिए, कुछ ना कहे, बियाह हो रहा है हमारा, बियाहे के जौन है कि थकावट होइन जात है सासू अम्मा। पतोहिया रे, ओ बड़की मंझली। का रे, हैं? कौनी तना का नींद होई गे, कौनी तना का सवाई तो तोहारी नींद नहीं उतर रही आज। अरे दैया, दैया, ई सासू अम्मा, ई डंडा वंडा काहे मोंगरी ओंगरी उठाए लिहिन? ए सासू अम्मा, उ का है ना, राती का यहाँ हमार लड़िकवा सोवे नहीं दीस ननकवा। उ मारी का जनी काहे चिल्लात रहा, बियाहे के थकावट में यहाँ हम वही का टेम नहीं दे पाएन, ध्यान नहीं दे पाएन, का जनी का तबीयत खराब रही, तो हम रात भर सोवे नहीं पावा भाई, सुबेरहा 4 बजे हमें आँख लागी। हाँ सासू अम्मा, हमहू तब बियाहे के थकावट में थकावट, दूसरी बात मच्छर नोचत रहे सासू अम्मा, का करी? तो सुबेरे हमारी वहाँ 3-4 बजे हमारी आँखी लागी। नानी होरी, तुमका नहीं जान परत कि नईकी दुलहिन घरे आई है, हैं? सुबेरे उठी के अपन वही से खाना बनावे वाली रसम करवावे का है, हैं? अउ सब काम धंधा संभारे का है, हैं? नानी होरी, तुम पंचे उठी नहीं, तुम्हारे पंचन के ना उठे के चक्कर में यहाँ बसने में हाथ लगाए दीस नईकी दुलहिन। अरे सासू अम्मा, इमा उनके पंचन के कौन गलती है? जौन गलती करा हम करा है, काहे मारे हमारी जेठानी दीदी उनका? तो चुप्पे बैठी रहा, नहीं तोहू का बहिनी एक लगदा दिया बा। ज्यादा जुबान खोले जरूरत नहीं, अइया बने के हमरी घर में, ठीक है? हमरे घर में हमार चलता है, हमार, सूपनखा देवी का चलता है। आज तो हमरे सामने मुंह खोले के कोशिश करियो है, आज की बाद इसे आगे चल के जतना हम कही वतना करियो, ई घर का यह नियम है, ठीक है? चल उठ, उठ के नहा धो जा, नहाई धोए के तैयार हुआ, चूल्हा छुआई के रसम करवावे का है। आई नानी बनी चक्कर चक्कर लगाए हैं। ठीक है सासू अम्मा, हमका नहीं पता रही ई घर के नियम बड़े सख्त हैं, लेकिन सासू अम्मा हमारी गलती की सजा हमारी दोनों जेठानिन का नहीं दिए चाहत रही, हमारी गलती रही है। नहीं छोटकी, तोहारी गलती काहे रही है? हमहिन पंचन का बतावे के चाहत रहा कि सबेरवे उठि के बासन वासन न धोइसु। ई घर के नियम है कि पहिले नहाए धोआए के रसोइया चूल्हा छुआई के रसम करवाई जात है। फटाफट एका चूल्हा छुआई के रसम करवाओ, आज से सारे काम धंधा में छुआई दिया अपन करे। चला छोटका, जाओ नहाए धोया, बासन हम मांजे लई थे, जाओ। हम पंचे झाड़ू पोछा बासन सब कइ लिया, जाओ नहाए धोया जाए। बड़की जिज्जी, मझली जिज्जी, हाथ जोड़ के माफी मांगित, हमका माफ कर दियो। जौन भवा हमरी वजह से भवा, हम नहीं जानित रहन कि बड़ी सासू मम्मी बड़ी कड़क हैं। छोटकी, धीरे धीरे तोहू जान जइहैं ई घर के नियम कानून कायदा। हम पंचे त सहतै चली आ रहे न तने दिन से। ई तो हमार रोजे के काम आए, काम नीक करत बहिनो मार खाओ, ना नीक करत बहिनो। ए बड़की जिज्जी, एक बात कही? जा दवाई ववाई लगाए ले जा बड़की जिज्जी, हम मांजे डारी था तो जौन है कि हाथ छुआइन दीना बसनन मइहाँ, आ दुइ जनी दवाई लगाए ले, थोड़ा आँखी तो नीक होइ जाए। ए बड़की जिज्जी, बड़के दद्दू, मंझले दद्दू होर कुछ नहीं बोलती का? अरे छोटका, वे आज का बोले होती ना, तै नौबती न होतै। बूढ़ा का देख के कांपत हैं, इनके बेटवा थर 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 थर, उनहू डेरात हैं। हाँ, चाहे जत्ता अत्याचार करें बूढ़ा हमरे पंचन के ऊपर, लेकिन हमार मनसवा देखत रहिहैं, तबहिनो कुछु न कहिहैं, उनके मुँहन में दही जमी जात दही। ई तो बहुत गलत बात ई घर में, ई तो बहुत गलत आए। हमरे घर में हमरी भाभी होरी हैं, सब कहू तौन हमार अम्मा होरी ई बीत नहीं करती हैं कि ई बीत का अत्याचार करें। बियाह में तुमका जब देखवही करे गए न, सोचित रहन जौने नरक में हम फंसियन वही तना तुमहू न फंसी जावा आए के। लेकिन तोहरे देवर हमार साथ दियात ही बड़की जिज्जी, हम थोड़े ऐसे उनका मार सहबई। चलो वो तो जौन होई आगे है ना आई। नहाए धोवाए के खाना बना लिया पतोहिया से, हमारी कुछ सखिया सहेलरिया उती खाए पिए आए। ठीक है सासू अम्मा। ए छोटका, हमारे पंचन के टेंशन न लियो भाई, दवाई लगा ले, थोड़ी देर में हमारे पंचन के आँख ठीक होइ जाई। ठीक है, जा तुम नहा धो जाए, सासू अम्मा के देखो जल्दी से आवाज आई गई। अब 1 घंटा के अंदर सब नाश्ता पानी तैयार करे के पड़ी। ठीक है जिज्जी, हम जाए रहे नहाए धोए ले जाए फिर। ए बड़की जिज्जी, तुम जल्दी से जाओ, जाओ नहीं कि चौका उका कर लिए जा, हम बासन मांजे ले थे, जाओ। ठीक है रे मझली, दवाई लगाए ले चला फिर चली। हर साले बियाह हुआ, हर साले पतोहिया होती, हर साले नेवता खाए का मिलत है। पहिले खाओ मैनन का खाओ, चकिया कड़ियन का खाओ, त्यालन का खाओ, बियाहे का खाओ, फिर जब पतोहिया आए जाए दुलहिन तो वही के बाद ही खाओ, हैं? काहे नहीं, सबकी पतोहिया होती हैं, जब भाई सबको बुलावा जात है एक दूसरे का यहाँ अपनी अपनी पतोहियन के हाथे खाए का, तो भाई हमहू पंचन का मौका मिलत हर बार। अरे भाई, हमरे घरे तो तीन पतोहिया होइ गई। बड़की पतोहिया आई तो तुमका सब जनन का नेवता दीना, फिर बीच वाली आई तो तुमका सबका नेवता दई के बुलावा। अब छोटकी आई है, आखिरी बस यह रहि गए है। अब यहू के हाथे के बनावा एक दई खाए लियो, बस छुट्टी। तुम पंचे तो भाई एक एक दई खवाए के छुट्टी पाए गई, हमका तो तीन तीन दई खवावे के परत है। अरे तो बच्ची, जब एक एक पतोहिया हमरे पंचन के घरे तो एक ही दई खवाउबई ना, अब तीन ठई होती तो हमहू तीन दई खवाइत। उ तो हइये, हमरे घरे अकेल लड़िका, छोटका घरे अकेल लड़िका, अब बड़का घरे, सबके घरे तो अकेल लड़िका है, तो एक एक पतोहिया आई ना। बच्ची देखा, बनी वनी गवा हुए तब लागी भूख है, अपन जौन है खावा पिया जाए भाई, अपन अपन कामो धंधा करे, हमका छगड़ी लइके जाए खा भाई। अब का हुआ, हम सत्तावारी बैठी हैं? अरे नाही भाई, सत्तावारी काहे का बैठी हूँ? हमहू का जाए के बच्ची भैंसी लइके, हमहू का जाए का है, मटर रखा हुआ है। देखा बलाई, टेंशन न लिया, तीनी पतोहिया लगी तो हैं, वही छोटकी से बनवौती हुइहैं सब। कही तो ना नानिस के नीकी नीकी पूड़ी बनवाए और दाली की कहूँ फूटी फाटी जाए तो हमार बेइज्जती होई जाए। देख हमार इज्जत रखती लाज राखी लिए, बड़की मझली तो लाज राखिन लिहिसी, अब यहू का देख लई, परीक्षा लई लई। बनी गा रे बड़की मझली होरी, बनी गा, वो छोटकी के हाथे भेजा खाना। हाँ सासू अम्मा, बस लौटै है ना, रह जा 5 मिनट बाद अउती छोटका। 5 मिनट बाद अउती छोटका। ए बच्ची, जौनी तना बड़की मझली कंट्रोल में करे सूपनखा, वही तना छोटकी कहिया डेर दबाव में रखे शुरू से। अरे वही के तुम फिकर ना करो, हमरे आगे जबान खुले के मजाल की जबान खुल जाए, इनके जबान खींच ले आवे। शासन करेन तो बनवारी के महतारिन तेज हैं, हमहिन पंचे एक भोंदू रहन तो पतोहिया सरपा चढ़ के गिन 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 जैसे गिन्नी नचती हैं। ए बहिनी होरी, तुमका पंचन का देखे हन शुरू से, बहिने तो हम एकदम से फरंट रहित अपने पतोहियन पइहाँ। हाँ, एकदम शासन एकदम हमार एकदम टाइट रहा था। ले आ रे बड़की, 5 मिनट होई गई। आइत बस, आइत सासू अम्मा, आइत है। ले आई पतोहिया हमार, ला धर दिया, प्लेटन में दई दे, और वही जौन पूड़ी लिहे वो धर दे। फाटी तो नहीं एक का पूड़ी? सासू अम्मा, अपनी जान भर तो हम ठीक है बनावा है। ला, ला, खाई के देखा जाए तो खुदे पता चल जइहैं कि पूड़ी एक का फूटी कि नहीं। ए छोटकी, हमरे गाँव में यह रसम है कि दाली के पूड़ी नईकी पतोहियन से, नईकी दुलहिन से बनवा, एक का फूटे ना। अगर एक का नहीं फूटी तले में, अब ब्याले में, तब समझ लियो अन्नपूर्णा देवी, अन्नपूर्णा देवी, वरना अगर फूटी गई तो समझ लियो फिर। चलो खाओ, खाब दुई जनी एक थरिया म, दुई जनी एक थरिया म, बाकी पूड़ी रखी, लइ लीन जाई। यह देखो, एक पूड़ी जौन फूटी है ऊपरे रखी। मारिन हमार नाक कटाइ लिहिन, नाक। अबहिन देखे का सोची, अबहिन हमका ताना बाना मारी। और खाइ लिए त इनका नानी हुनका बताई, तीन तीन जनी लागी रही रसोइया मइहाँ, इनका नहीं देखान कि पूड़ी फूटी है। ए मंझली, एक्को पूड़ी उड़ी फूटे त नहीं ना? बड़की जीजी, फूटी है कई पूड़ी, छोटका से फूटी गई ब्यालय बनावे में, लेकिन उनका तरे नीचे छुपाई दीना है, नीकी नीकी वाली ऊपर धरी के लावा गा। अरे दादा दादा, अपने सास के नजर करे ना परे, नहीं तब का कहिहैं, उनका हिमा नहीं धरे चाहत रहा तुमका। बड़की जीजी, हुआँ परात मा रसोइया में कहीं तो धरी आयन है, हियाँ नीकी नीकी वाली लायन, उनका हम पंचे खाए लीन जाए फूटी वाली। हाँ, तब ठीक करियो है। और का, नहीं तो छोटकी का बहिनी जनतुए है फिरी, अबहिन नई नौधा बिचारी, वह का पता सासू अम्मा के फिर रवैया। हमरे पंचन के जब नई नई शादी भे रहा है, जब ये बड़े सावधानी से पूड़ी बनावा रहा है कि एक्को फूटी नहीं रहा है। हाँ बड़की जिज्जी, हमहू तो तोहिन कत्ता सिखाए रहे। लेकिन बड़की जिज्जी सही बताई, छोटका के पूड़ी बनावे नहीं आवत है, एक्को पूड़ी बेल नहीं पाइनी बिना फोड़े, हमहिन सब फिर बेलवावा है। पाँच छठई बनाइन, सब फूटी, उन्हें के धरी आइन रसोइया में। जा तुम पंचे आपन आपन धंधा करब जाए बा। मारिन हमार बेइज्जती करवाई दिहिन। ठीक है सासू अम्मा, चल छोटकी चल। खाओ ना बच्ची, खाओ, सूपनखा, तुम्हारी पतोहिया आज नईकी दुलहिन पहली बार आज बनाइस है भाई, खाओ। हाँ हाँ, काहे नहीं, खा जाओ। ई का? यह फुटइवा पूड़ी ऊपर है धारी बच्ची? ई तोहारी पतोहिया खाना बनाइस, पूड़ी नहीं बनावे आवत है? हमारी पतोहिया जो नहीं बना पाइस रहा सूपनखा, तो कतना सुनाए के आई रहे, ध्यान है तोहरे कि नहीं ध्यान है? अब यही का हरामखोर का मौका मिलेगा कहाँ का? ध्यान आवा कि नहीं आवा सूपनखा? ई बात तो सही, जब इनके पतोहिया का यहाँ इतना दाली का पूड़ी बनावे में फूटी गई रहे, तो सूपनखा बहुते चिल्लानी रहे, सुनाइन रहे। कहती रही, "हमारी पतोहियन का देखो, कतनी नीकी नीकी पूड़ी गोली गोली बढ़िया बिना फूटे बनौती हैं। मंझली तोहार ठीक बनवाइस रहे, बड़की तोहार ठीक बनवाइस रहे, लेकिन खाना बनावे में छोटकी फेल होई गए, फेल।" हाँ, ई बात तो सही भाई, छोटकी तोहार फेल होई गई। यही खातिन कहा थे ज्यादा बोलो ना बोले के चाही। अच्छा चलो, जौन है तौन खाई लियो भाई, का बताई फिर। यह समझ लियो मैं छोटकी पतोहिया खाना बनावे नहीं आवत है। मारी समा ससुरी बेइज्जती करवाई दीस, बेइज्जती। चार मेहरियन के सामने हमका सुने के परा। नीकी नीकी पूड़ी बनौते तो काहे हमका सुने के परते? ई बड़की मंझली उनका आज भद्दरा उतरबे अच्छे से। आ छोटकी तो हम सुनौबे करब अच्छे से। बताओ, रसोइया में रही जनती हमरे गाँव के रस्मो रिवाज, तबहिनो ठीक से जौन है कि नहीं बनवाई पाई। चलो अच्छा, अब जौन होइगा तौन होइगा, खाई लियो, अब जैका जौन सुनावे के रहा सुनाए भयो। नेवता करे आई तो नेवता तो खाई लियो। सही तो सुनाइस, सुपनखा बहुत सुनौती सबके खिया बनवारी के महतारी। खाई ले रे, खाई ले रे, दूध चूर काहे खाई लिए, अब ना कहू, खाई ले। अब खाए आए ना तो खाबे तो भैया नेग चार दिया खाई, हैं? वो तो जत्ता नेग चार दिया का तो करे न कहाई। खाबे पीबे ना, ऐसन फ्री में थोड़े नेग चार दिया। देखा तो भला मारिया गुस्सन के सब धरी खाई डारिस हमारा वहीं सक। अच्छा अब खाए पी भैन भाई, चला चला जाए। तोहरे हाथे में नेग चार बनवारी के महतारी दिहे दई थे, दुलहिन का तोहरे देखिन ली ना, अपन दई दिहे भीतरे। ये बड़की जिज्जी, मंझली जिज्जी, तुमहू पंचे खाई लियो बैठ के, तो फिर वही के बाद हम खाब। अरे छोटका, आओ बैठा हुआ साथे खावा जाए। का बड़की जिज्जी, मंझली जिज्जी है, कुछ नहीं, वहाँ सब बहिनी बहिनी आहिन। अच्छा, धोती काहे बदली आई? पहिरे रहे बढ़िया बढ़िया धोती है, नीक नीक अपने नैहरे वाली, बदली काहे आई है? अरे आज तो पूरा दिन कम से कम पहिरे रह तू। ए मंझली जिज्जी, वही मा जौन है ना कि बहुत अरकस लागत रहा, बनारसी साड़ी आए रही है, हमार नानी दिहिन ना है, मारी बियाहे में दिहिन ना, बड़ी अरकस लागत रही, भारी भरकम रही, तब हम निखारी आए, हमका यह नीकी लागत सूती वाली। ए छोटका बहिन, तुम नई नौधा हमारी पंचन कितना सूती धोती ना पहिना बहिन, मनई का कही, हैं? जब थोड़ा पुरानी उरानी होई जाए तो पहिरा करियो। आ बैठा हुआ, आ बैठा हुआ खटिया पे, यहाँ तीनी जनी देवरानी जेठानी बैठ के सब जनी खावा जाए। माफ करे बड़की जिज्जी, मंझली जिज्जी, हमका तो बनवई नहीं आवत रहा। हमका का पता रही कि तोहरे गाँव में यहाँ ई सब जौन है कि हमरे ससुरे में दाली के पूड़ी वाला रसम रिवाज बनावे का। अउ सब खाना तो हमका बनावे शुरुए से आवत, लेकिन ई दाली के पूड़ी ब्याहले में बड़ी आफत आई जात है, फूटिन जाती है। चार पाँच ठई सब फूट गई, वही वाली लेके आवा गा, बाकी सब दुआरे दे दिन गर है। धीरे धीरे तुम पंचे सिखाए दिया हो, सीख जाबे। कौनो बात नहीं छोटकी, हमका पता है सबसे गलती होई जात है। हाँ छोटका, तुम पछतावा ना करो, ई तो सब कामे आए, मनई पेटे से थोड़े सीख के आवा, सब सिखाए दीन जाई। अब तुमका का पता रही कि जौन है कि ई सब हमरे खिया रसम रिवाज है, नहीं तो यहीं सीख ले तू अच्छे से। हाँ बड़की जिज्जी, हमरे गाँव में यहाँ तो यही रसम है मइके में कि जौन है नइकी दुलहिन आवे तो मीठा रसम कुछ बनवावा जाता है, हियाँ दाली के पूड़ी बनवावा जाता, ई सब हमका नहीं पता रही। ओहो, देवर बबुआ के देख लियो, खांसत आवत ही। अरे नाही भौजी, ऐसी कौनो बात नहीं ना। हाँ, ऐसे चले आना है। तीनों देवरानी जेठानी अच्छी लागे रही, साथे खाना पीना खाए रही बैठ के। का, कुछ चाहिए का? हाँ, हाँ, रुमाल का जनी कहाँ का दई देन ड्यूटी पर, यहाँ रुमाल मिलत नहीं हमार। लियो, आई नहीं छोटका की इनके जिम्मेदारी अब शुरू। आई अबई तक का अकेलवै सब कुछ करत धरत उठावत रही। हाँ, कबो कहूँ से पूछत नहीं रही, अब आई नहीं कि यही अब धरे उठावे। हाँ, हम धरे हैं ना, वही जौन हमार अलमारी है, जौन बियाहे का मिली, वही मइहाँ हम धरी के आए हैं। चली दई चले का? नहीं, तुम रहे दियो, खाना खाओ, हम खाए चुके हैं ना, तुमहू खाए लियो सब जने, हम लइ लियाबे जाए। पूछे के रहा, बड़ी देर से हेरित रहन, काहे कि हम जहाँ रखी तो हुआँ मिलते नहीं ना। चलो छोटका खाना खाओ, छोटका लइ लिया है। सब मनसवन के यहै हाल, जब तक बियाह नहीं हुआ, जब तक कुली अपने हाथे कइ लिया है, और जैसन बियाह होइ जाए, मेहरियन के जिम्मेदारी शुरू। हाँ बड़की जिज्जी, यहै हाल तो मंझलऊ का है। एक खाए लिए जिज्जी होरी, नहीं तो फिर ठंडाए जइहैं पूड़ी। ई बता हमका, ई पूड़ी को बेलिस, को बनाइस है? अरे दादा दादा, हम तो फुटइवा पूड़ी तो द्याबे नहीं भइन ना बड़की जिज्जी। ए मंझली जिज्जी, बड़की जिज्जी, फुटइवा पूड़ी दइ दिया रहे का? नहीं बहिनी, जानबूझ के तो कहू द्याबे नहीं भवा। इका मतलब अनजाने अनजाने में तो कहूँ नहीं चली गई। सासू अम्मा, हमहिन बनान है पूड़ी। नानी होरी जब पूड़ी बनाए रहे, बड़की मंझली होरी तोइका सिखावे के नहीं चाहत रही, इसे बेले नहीं आवत रहा तो आए। ओमा फूटी पूड़ी ऊपरे मिली हमका। हमार दुनिया भर के बेइज्जती करिन हमारी सखिया सहेलरी। ई देखो, यहू प्लेटे में सब फुटाई हुई पूड़ी भरी। का रे छोटकी, अपने नैहरे से कौनो सहूर गुण सीख के नहीं आई का? अरे सासू अम्मा, जाए दियो, गलती होई गई। अब उनका का पता रही कि हियाँ यहाँ रस्म और रिवाज है। अरे कम से कम ई नानी नहीं सीख के आई ना, इनका नहीं पता रहा, तुमका दुई जन का तो पता हुआ चाहत रहा, हैं? अरे मानित कि चला फूट गई ना तो नीकी नाकी देतू ना। हुआँ दुआरे में यहाँ दुनिया भर के बेइज्जती कराए डारियो, हैं? आ सुने के परा हमका ऊपर से के नानी के चक्कर में। सासू अम्मा ना मारे कहू कहिया, गलती हमारी नियाय रही। काहे कि प्लेटन में खाना हमहिन परसी परसी लगायन है। गलती से कहूँ हमका लागत फुटइवा चली गई, तना ध्यान ध्यान से हम धरेन है। हाँ सासू अम्मा, इमा गलती कहू के नहीं ना, पंचे निखार निखार सब फूटी पूरी पहिले न रख लीना रहे कि हुआँ बहरा का ना जाए। आज तो तुम पंचन का केउ नहीं बचाए सकत, गई तीनों के तीनों जन का पिटाई होई अच्छे से। सासू अम्मा, जौनी बीती बनी, तौनी बीती बनी, आय, थरिया उठाए के फेंके का जरूरत ही? मानी कि गलती होई गई हमसे, बड़की जिज्जी, मंझली जिज्जी, उनसे कौनो गलती नहीं बे। बनायन हम, हमसे नहीं बनी। अब मारे क हुए ना तो हमसे निपटा, उनसे दू जन से कुछ बोले तुमका जरूरत नहीं। हाँ अम्मा, मान लियो जानबूझ के केउ थोरे गलती करा, अनजाने में भय नहीं बनावे आवा, धीरे धीरे सीख लिया है। ई का है, अबहीं नई नवधा शादी में मोंगरी लेके आए गए उठाए के, भौजी उनके साथे तो एबित करत हुए हो, हमारी मेहरिया के साथे एबित करी हम, ई हम बर्दाश्त ना होए दिया। बड़की जिज्जी सुनिया कुछ? हाँ बच्ची मंझली, हमहू सुने ना। हमरे तो यकीने नहीं हुआ, देवर बबुआ तो जौन कब्बो नहीं बोलत रहे, आज बियाहे के बाद ऐसा कैसे जान आई है टिपिर टिपिर बोले के। बड़की जिज्जी, अगर यही तना अपने पंचन के दुई जन के मनसेधू बोले होती, तो आज का हमार पंचन के ही नौबती न उतई। का रे बड़ा मेहरी के गुलाम बनी गवा, कालिन मेहरिया चली आई रही, टिपी टिपी राज बोली परा वही के पाछे, हैं? ई घर का नियम, शासन, कानून, कायदा हम सिखौबे, हमरे कहे चली कि तोहरे कहे चली? हाँ अम्मा, तोहरेन कहे सब कुछ चली, मानित है हम, लेकिन गलती होई जाए तो माफो कर दिए के चाही। इका मतलब नहीं कि बात बात पर हम उंगरी उठाए लिए के चाही। का रे, सरकारी नौकरी करत वही के धौंस दिखावे है महतारी का? अब तोर चलता ही घर में होई, तोर मेहरिया के चलता होई। आज तक का बड़की मझली कुछ नहीं बोली हमसे, अब तो बोली है। नहीं अम्मा, ऐसा तुहार सोच गलत है। सरकारी नौकरी आज से थोड़े करीत, हम तो पहले से करीत, तउन तो हम कब्बो नहीं बोला। बड़की भौजी, मंझली भौजी से पूछ लियो, कबो काहे कौनो बीच में बोला है, लेकिन जहाँ गलत देखब तो बोले तो परबे करी, नहीं तो जैसे बड़की भौजी के साथे, मंझली भौजी के साथे शुरू से आज तक करत आई, वही तना हमरी दुलहिन के साथे करत आई हो। आय, ई हम घर के नियम बदलिन के रहब। अरे बड़की जिज्जी, त हमका तो यकीने नहीं हुआ देवर बबुआ, जौन कब्बो अपने मुँह से खाना नहीं मांगत रहे कि हमका भौजी खाना निखार दियो खाए लई, उ आज इतना कैसे टिपी टिपिर बोलत है। हाँ रे मंझली, मतलब घर के माहौल, कायदा कानून सब देखत रहे, कुछ बोलत नहीं रहे, लेकिन आज बदलिन के रही है नियम। चलो ठीक है, इका तो हमहिन पंचन का सबई का फायदा है। सुन लियो सासू अम्मा, जब तक हम नहीं बोलित, हम नहीं बोलित है, हमका कम ना समझियो, ठीक है? देख वही मइहाँ हमका देखे गए रहा तो सोचे हुए सीधी साधी लड़की है, हम सीधी साधी नहीं है ना, ठीक है कि जौन बड़की जिज्जी मंझली जिज्जी की तरह सुन लिया अब। हाँ अम्मा, हमार दुलहिन एकदम ठीक कहत है। तो वही का नानी, जौन तोहरी वजह से आज तुम पूड़ी अच्छी अच्छी बनाए होतू तो हमार बेइज्जती जौन दुआरे हमारी सखिया सहेली चार ठई करी नहीं है, उ तो ना होती कम से कम। कतनी बेइज्जती भई हमारी, आय? वही की बहुरियन कहिया, वही की पतोहियन कहिया, सबकी हम बहुत नुकुस निकारा करीत रहन, तो वहाँ आज हमका उल्टी के ताना मिली गवा, सुनाई दीहिन इतना। तो ए सासू मोम जी, ई तो आपकी गलती है ना, आप काहे दूसरे पतोहियन कहिया ताका झाका करतू, ताना बाना सुनाउतू है? जब आगे आगे गलती करे है, आय, तो वो तो सुने के परबे करी। अरे दादा रे दादा, ई तो बड़ी नागिन निकरी हो, ई तो इंग्लिश इंग्लिश सब झाड़ी रही। हाँ सासू मोम जी, हमका सब आवत है। हमार डार्लिंग पत्नी जी एमबीबीएस पास हैं। वाह, हम चाहते रहन कि घर के नियम बदले खातिर हमार मेहरिया ही बीत के आवे तड़ातड़ जवाब दिए वाली। अब तो हमरी अम्मा के सुधारिन के रही। बड़की जिज्जी, बिना पैसन के मूवी चल रही, फिल्म। सासू मॉम जी, ये आपके हाथ है ना जो, इनको आप प्यारे प्यारे हाथ में ऐसे डंडे शोभे नहीं देते हैं। इनको आप रखे रहिए, आशीर्वाद देने के काम आएंगे, आशीर्वाद। आपके हाथों में ये सब शोभा नहीं देता है। आपके मुंह से इतनी कड़वी कड़वी बातें सासू मॉम जी शोभा नहीं देती हैं। तो कृपया करके सुबह सुबह भजन कीर्तन करा करिए और अच्छी अच्छी बातें करा करिए और अपनी बहुओं को खुश रखिए, आप खुद खुश रहिए। अरे वाह, का जवाब दिहे है। हमरी अम्मा का समझाई दिहे अच्छे से, धमकाई दिहे अच्छे से। हमका ज्यादा कुछ बोले की जरूरत ही नहीं पड़ी। हम तो सोचेन है जैसे बड़की भौजी, मंझली भौजी नहीं बोली पाई, हमका बोले के पड़ी, लेकिन हमार मेहरिया खुदे इतनी जबरदस्त है। मान गए पत्नी जी का, हमारी स्मार्ट पत्नी जी। चलिए सासू मॉम जी, मैं आपको बाहर तक छोड़ के आती हूँ। बैठिए बाहर, आराम करिए। यहाँ तो हम लोग आराम करेंगे इस खाट पे। ई देखा, शुरू से लइके आज तक का यही खटिया पे हमारा अड्डा दिन भर रातों दिन लाग रहत। और ये आई है नानी, आज हमार खाटा छोड़ाई दिया है। मने अब हम अंदर भीतरे खटियो पर न बैठी। सासू मॉम जी, आपको बाहर शोभा देता है, कृपया करके आप बाहर बैठिए, तभी आप अच्छी लगेंगी। हमका तो यकीन है नहीं रहा कि देवरानी तनी तेज निखरी। हाँ बड़की जिज्जी, सही कहा तू है, आज ये रूप आजे दिखाई देहिनी। हमहू पंचन का सतर्क रहे के चाही। चली तो अच्छा, हम दुआरी बैठी थे। अरे वाह हमार पत्नी जी, आज तुम्हरे ऊपर हमका गर्व है, बीवी नंबर 1। सही में देवर बबुआ, हमहू यकीन नहीं रहा कि छोटकी इतना बोली पाई। जौने कहिया देख के सासू अम्मा थर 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 शुरू से हम पंचे कांपी थे। बड़की जिज्जी, आप लोग काहे घबराते हैं? आप लोग अच्छी हमरे लिए, हमें बड़ी बहन की तरह हो। आप लोग का थोड़े कबो कुछ कहबे। चलो अच्छा, हम तो अम्मा का आवाज सुन के चले आना है, चली ड्यूटी पर का। जी, आप जाओ बिल्कुल। हमरे लिए बोले के तुमका कौनो जरूरत नहीं, हम अपनी लड़ाई अपने हक के लिए खुद लड़े जानी थे। देखियो बहिनी होरी, हम पंचे तो कुछ नहीं बोल पान, लेकिन नईकी देवरान, छोटकी देवरानी आए के अच्छा सबक सिखाए दी सासू अम्मा का। हाँ बहिनी होरी, बाकी आप लोगन का भैया बाबू लोग यह वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावा जाए, अपनी अपनी राय जरूर दिया जाए। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय लिखब ना भूले। तब तक के लिए भैया बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।